गांधी के मूछ जैसे कुकुर के पूछ, साला झूठ बोलता। अरे वाह! हो साला झूठ बोलता। ए जिया राजा। समधिनिया के बेलना हो साला झूठ बोलता। अरे वाह, क्या बात है! अरे विकास, का हाल चाल बा? ठीक बा यार, यहीं ऐसे बैठा रहे यार। तो आई गए। आए शनिचरवा के। भेटाने ना, मशीनी पे आए, ओलर गए है। ओ लड़का यार, यहीं दुपहरिया में का करी, घर में गरमत रहत ही, आए ओलर गए। एका कहाँ लगे घूमत है? अरे, यह कहा सार, हमारा टाइम नाहीं पास होता है। दुपहरिया भर से परेशान है हम लोग यहाँ, जब दिन ही नहीं बीतत बा। परेशान है, शादीशुदा है तू लोग, हम लोग मान लो रड़ुआ है, घूमी टारी, कौन दिक्कत, शादीशुदा है। लड़ुआ है? रड़ुआ मतलब कुंवारा। रड़ुआ के मतलब नहीं जान। तब दुपहरी ऊपर एक कुछ जुगाड़ बा, दुपहरी ऊपर बितावे के? अरे कुल जुगाड़ है बे यार, जहाँ ओलरा वहीं जुगाड़ बे। ये यार अजीबे बतावत है। दिल्ली के रिटर्न है न? हाँ। कैसन जुगाड़ चाहे बताऊ बे? अरे कुछ सुनावा उनावा, और कौन जुगाड़ बतावा ये? का चीज सुने चाहत है? अरे कुछ गारा, गारी, गाना, जवन तोहरे आवत होई, जवन तोहरे पास बा। अरे बात हमरे सुना यार, पास बहुत बड़ा कलाकार है, तू नहीं बताए ना कहीं चला जवन बू गाना वाना बढ़िया गावत जवन बा। गावत रहे, पहले गावत रहे, अब हल्का फुल्का गुनगुनाइत भैया। अरे तो बरधा बुढ़ाई गया तो हराई ना भूल। बात सही है। सुनावा अच्छा कुछ तो फिर जवन बा। हाँ, हुआ। हम सब दुपहरिया बिताई ही। तब कुछ सुना यार, गारी ओरी तब जौन बा। भोसड़ी के? जरा ई गारी ना। ए यार, जौन बियाहे शादी गारी आई। ई कहे समय गारी कुछ सुनाओ। अरे ठीक बाटे यार, तू का समझे चाहे थे डायरेक्ट करिए। पागल है भी एकदम यार। तो बियाहे गारी सुना चाहते तो डायरेक्ट बताओ, हमें बियाहे गारी सुनावा, जौन गावत रहे पहले। हाँ, चल वही वाला सुना, तब से तो मार दिए एकदम। बात समझा कर। नहीं भाई, मार देही तब ठीक ना हो। गारी सुनाई बस, सही सुना, सब टाइम पास हो, तोरो हमरो। हाँ, चल। सुनावा सब। हाँ। देखा, गारी सुनावत है, लेकिन कहूँ चर्चा जिन की है, फलनवा गारी सुनावत है। अरे यार, कौन अच्छा। चर्चा? हाँ, बताई देत है। गारी कहूँ चर्चा जिन करत जाए। नाच भाई, सब गाँव में जानत है आजकल कौन कौन गारी गावत है, सब हमरे लगे पहुँची हैं। एक तो बियाह ना हो, बियाह न हो इनकर। हाँ, तब हो जाए दिक्कत। नहीं, नहीं, बियाह हम करब चलते। और गावा नहीं, अब तो हम लोग वहाँ वीडियो बना के जौन वायरस कर दे। वायरस ना यार। हाँ। वायरल कहा। हाँ, वायरल, वायरल कर दे। ओके, ओके, कुछ भी हो, वायरल, वायरस। हाँ। हम उतने से खुश है, तू लोग गाना सुनत जा। हाँ। सुना। समधी के मूछ जैसे कुकुर के पूछ, साला झूठ बोलता। ओ साला झूठ बोलता। ए जिया राजा। समधिनिया के बेलना हो साला झूठ बोलता। अरे वाह, क्या बात है। और बा। अरे लपकउआ दार चलावा। हाँ। हाँ, ते। समझे, गारी और बा। देखा। हाँ, दिखाओ। दुल्हा के गाल गोर गोर बड़ा निक लागे। हाय, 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 टमाटर नहीं सन। और जैसे बिटिहनी के गाल बरतिया जिया जिया। भैया, क्या बात है। हाँ। अरे, तू तो यार कमाल कर दिया, हम इतना ना जानत रहे। गाना हम बहुत गावत रहे, घरे वाला से हम परेशान होके चला गए बाहर, समझे? गाना तो हमरे लगे एक से एक बाटे। नहीं, तू सुनावा। समझे? एक आध दू ठे और लहराई देते राजा ने। तू यार कोनो स्टूडियो में गायक हो जाता। ले तू सुना यार, गारी कमी ना है हमरे लगे। समझे? अच्छा। सढ़ुआइनिया ओढ़निया के नहीं ना का? हाँ? सढ़ुआइनिया के। सढ़ुआइनिया ओढ़निया बहुत है न हो। एक आध लहावा। समझे? सढ़ुआइन तो बहुत है। बहुत। और एक गारी इहो रही, बहुत वायरल भई रही ई गारी। हाँ, सुनावा। समझे? हमरा के पैसा कौड़ी चाही ना दहेज। हाय, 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 हाय। हमरा के पैसा कौड़ी चाही ना दहेज। आहा। हमके समधी साहब समधिनिये जवान चाही हो। हाय, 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 राजा, क्या बात है, क्या बात है। भैया, और कुछ सुनावा तब यार, अच्छा, और जो टाइम बहुत हो गया, समझे? हाँ। अब हम चला, हमरो भैंस गोरू हैं, तोहरे लोग अपन धान सान काम करब, गाना फाना फिर दुपहरिया में आए, फिर अपन बातचीत हो, समझे? चल। चल, अच्छा, चला, अब टाइम नाइन हम लोग के जान। चल, हम धान निरावे के बा। हमारे वीडियो को लाइक करें, लाइक करने में आपका कुछ नहीं जाता, कर दो भाई, प्लीज कर दो, कर दिया, थैंक्स। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करने में कुछ नहीं जाता, आप कर दो। सब्सक्राइब करने के बाद आप बेल आल पे क्लिक करें, कर देना, थैंक्स, दिल से थैंक्स भाई जी, आपको बहुत बहुत धन्यवाद सब्सक्राइब करने।